बप्पा हो बप्पा, ए बप्पा, अरे मर्दन के पूरे गौवा भर में तुम्हें खोज डाली, तू यहाँ सिवनवा मिलत हो, हाँ? बताओ, हमार जिंदगी कैसे बीतत बाटे? तोरे ना तनको चिंता बाटे, कैसे हमार जिंदगी कटत बाटे? अरे का भय रे पगला, का भय? सारे नहीं के काहे चिल्लात बाटे? बतिया तो बताइबे सारे, का होई गे? अरे का भय होई, का भय होई? अरे पद्दन भैया के वे भौजी से कुछ भय होई रहा, कुछ पंगा भय होई, भौजी कुछ कहा नहीं माने हुई है, तो हुरे हुई है इनने, और का, और का? इनके ये कहनिए रहत है, रोज लात खाइए, जूता खाइए, हाँ, चौका बर्तन करिए, सरऊ रह जाइए जिंदगी भर। ई नाई कही थे कि तनिका ढंग से अपने लुगाई के साथे पेश आओ, ढंग से डीलिंग पानी कर लिया करो, तो ये डील ही नहीं कर पाती। रह जाइए, पेटीकोट गुलामे हमेशा रह जाइए। का करिए, ऐसे रहबे करिए सरऊ। का रे पगला, आज फिर तोर मेहररुआ से कुछ बाज के का? सरऊ नहीं के, जिंदगी में तू नाई सुधर सकत हो। हाँ, कचवाए दिहो, तू खाई लिहो नास भय, भंगी, बेइज्जती कराए डारे हो हमार गांव जवार में, पूरा एकदम बेइज्जती कराए डारे हो गांव जवार में, हम कहूँ मुंह देखावे लायक नाई रह गए। ऐसा में कलुआ ना, तै चुप रहे, तै तो तनिको पर बोले ना, हमरे दर्द पे तै नमक छिड़के आ है। तोरो मेहररुआ अगर ऐसे आ जाई ना सारे, ते तो है रड़ुआ, तोका का पता है कि का होत है मेहरारू दर्द। रोज हमें पटक के मारत बा, कचरत बा, तो जो ना लड़कियों के खिलाफ पड़त बा हमें। एक एक काम चौका बर्तन लेके, दिन में सारे के जाई खेते में काम करी और संझा का आई तो चौका बर्तन करी, ओकरे बाद जो है खाना पानी बनाई, खाना पानी बनावे के बाद टाइम बचे तो लड़का देखी, लड़का देखे के बाद जो है फिर मेहररुआ के गोड़वा तो मीजी। हाँ? हमरे जगह होतो ना करो, तब तोरे समझ में आवत। तू तो है रड़ुआ, तू तनिको भर टेंशन है ना, छड़ुआ ऐस घूमत हो, रड़ुआ का जाने छड़ुआ ऐस घूमत है। हाँ? बस पद्दन भैया, बड़ा हो तो बड़े कई निहायत रहो। हाँ, बड़े निहायत रहो, ज्यादा आगे ना बोलो। तू जितना बियाह कई के तुम्हें अनुभव आए ना, जितना अनुभव आए ना, उतना रड़ुआ भले है, लेकिन हमरे अगवा पिछवा 10-20 ठो मेहरारू घूमत ही ना, सबके डील करी थे। कल्लू है, कल्लू, कल्लू दिमाग है। तोरे न्याय चूतिया नहीं है। हाँ, कल्लू दिमाग है। कल्लू ऐसा तोरे जैसन मेहररुआ है ना, वो 1000 मेहरारू कैसे ऐसे दिमाग के जैसे घुमाए देती हैं। और तू है गधा चाप, तुम्हें क्या पता है मेहरारू कैसे डील करी जाला? सही कहत बा कलुआ, सही। तू कम से कम तू है ना ही डील के पावत हो, तो कलुआ सीखो, कलुआ से। और ना डील कर पावत हो, तो वो बताओ। अरे अच्छे, अच्छे, ये मेहररुआ के मोटकी के तो डील नहीं कर पाई, गारंटी दीत बा, गारंटी। हाँ, ये गारंटी दीत है कि ये एका केउ डीले नहीं कर पाई। ये पूरी तरह जो है गिरगिट है, गिरगिट। सेकंड सेकंड पे आपन रंग बदलत थी। ऐसन बात है ना, ऐसन बात है, तू ना डील के पाओ तो भौजी के, तो हमरे लगे छोड़ आओ, हमरे लगे छोड़ दो, हम डील के ना दिखा दी, तो कहो का, ई कह देबो कि हाँ कल्लू भाई, तोरे दिमागे के दाग दीत है। सही कहत बा कलुआ, सही। कलुआ ऐसन कर, इनके मेहरारू के 10-15 दिन अपने लगे रख ले और डील कर दे कि कैसे डील होत ही मेहरारू। एकरे सारे के एकदम अनाड़ी बा, एकरे कुछ तरीको भर अकल नहीं है। ई सार हमें धसाई दिए बाटे और आई के जो है अपने दादा से जो है शर्म नहीं लागत है कि मेहरारू डील नहीं कर पाई थे और आई के हमसे शिकायत करत है। हम बियाहवा नहीं करत रहेन, बियाहवा नहीं करत रहेन मोचारे। हाँ, जब से तोहर मोचिया बढ़ाई ले बाटो ना, तब से तोहर कुछ देखा सुनात नहीं बाटे कि घर में का होत है। बाहरे पंचायत में का होत हो, गांव के दुनिया भर के पंचायत करत हो, आपन घर देखी नहीं पावत हो कि तोरे घर में जोन पतोहिया लाए बाटो, कितनी हरामजादी बाटे। हाँ, पूरा एकदम जो है तोरे बेटवा के एकदम जीना हराम कर दे बा, जीना हराम कर दे, जिंदगी व्यर्थ हो गया है। अब जीना ही भाई साहब ये बेकार है, मैं जीवन से एकदम परेशान हो गया हूँ, परेशान हो गया हूँ। मन कर रहा है घर द्वार सब कुछ छोड़ के संन्यास ले ली। अब हमें संन्यास ले ले पड़ी, हमें चला जाए के अयोध्या, हम संन्यास ले लेबे। और आ क्या यहाँ पर पतोह मेहरारू। हाँ। अरे सरऊ, बियाह नाई होत रहा, गाड़ी में हरदी नाई लागत रहा। हमरे बाप रहा कैसे खोज खाज के दई लइके सरऊ बियाह कराई दिहन। अब आज तोहरे बड़ा गाड़ी पे ताव लागत बाटे। अरे सरऊ भाग गया तो कि नाई भाग गया तोहसे? और ना मेहरारू डील के पाओ तो बताओ, कलुआ काट बना रखे के? कलुआ डील के दिखाई दी। हाँ, तू ना रखो मेहरारू सरऊ, ना रखो। हाँ, काल तू उनके सिफारिश किए बाटे। सही बात है, सही बात है। हाँ, ना डील के पाओ तो बताओ। हाँ, हम अपने लगे रख ली 10-15 दिन और का डील कर लेबे, समझो? हाँ। ठीक बा, कौनो बात नहीं, हाँ, मेहररुआ के ले जाओ, और वो जौन छटंकिया पैदा बा लड़कवा, वो लेके जाओ। हाँ, हम केहू के नहीं अपने साथे रख पाए, हम अपन जो है जिंदगी अलग तरीके से और अकेले बितावा चाहित बा, एका समझ लियो। हाँ, और हम राग वाग नहीं पाए। ए पूतन भैया, ज्यादा होशियारी नहीं किया, हाँ, ज्यादा होशियारी नहीं किया, कल्लू से ज्यादा होशियारी नहीं किया। हाँ, भौजी की बात करा, भौजी के रख लेबे, लड़कियों की बात नहीं करा, लड़कियों कह रहे कि, हाँ, लड़कवा तोहार है, तू रखबो, हम कह रहे कि, हाँ, हमें लेके भौजी ये तो फिर का लड़का नहीं हुई का, हाँ, लड़का होबे करी, तो जो लड़कवा रही तो हम ओका रखा, जो तोहार बा, जो ओका तू रखा, हम कह रहे कि, हाँ, तो हम कल्लू का चूतिया बनाए समझो, कल्लू चूतिया बनाए लेबो, हाँ, भौजी की बात है ना, लड़कियों की बात सुनो, लड़कवा रखो, हाँ। देख लो पप्पा, कलुआ आपके ना बदतमीज बात करत बा। ये बहुत ढेर आपन दिमाग लगावत बा। लड़कवा ना ले जाए, लड़को ले जाए तोर। हाँ, बहुत दिन मेहरारू, दूसरे मेहरारू का रखे शौक लागे ना, तो ये लड़को रखे ना, हम दी तो बाटे। सही तो कहत बा कलुआ, सही तो कहत बा, हाँ? मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे मनोहर, हाँ? वो वाली मसल के बाटे हो, हाँ? मजवा तू मारे हो, तो लड़कवा के देखी अच्छा, हाँ? लड़कवा तू ही तो रखबो तारे हो, हाँ? वो नए सिरे से, नए तरीके से कल्लू रखेगा औरत को। इतना क्या कम है? तुम उसका पैर धुल के जो है पानी पी लो, चरण उसका डेली छुओ, तुम्हारी औरत को संभाल के रख ले रहा है। हाँ, घर के बात घरे में रह जात बाटे, बाहरे नहीं जाए पावत बाटे, तार नहीं तो सरो तू समाज में उठ बैठ नहीं सकते हो। हाँ, कहीं कि से एक ठो मेहरारू नहीं राखी गए। हाँ, तू सरो मुँह नहीं दिखा पाएंगे। वो तो कलुआ इस बात कि रखे तैयार हो गया कि तोर मेहरुआ हम रख लेब और संभाल लेब, समझो? लड़का तो रखी। हाँ, वो तो न्याय, न्याय भर बोलत बाटे, कोनो गलत तो नहीं बोलत बाटे। अरे बड़ा कल्लू, कल्लू जो है गलत बोलिए पहले काका, हाँ? बताओ, पहले काका, कल्लू कबो गलत बोल ही नहीं सकती। अब ये नहीं समझ पाओ तुम पुदन, पुदन भैया नहीं समझ पाओ तुम कि हम किनके साथे कितना बड़ा भलाई करी थे, बताओ, हाँ? कितना बड़ा भलाई करी थे। मेहरुआ रख लेबे, खर्चा पानी ये दिया करिए, हाँ? मेहरुआ का खर्चा पानी, हम खर्चा पानी दिया करिए, हाँ? आगे लगे मेहरुआ चाहिए के रखा अपने के यहाँ, हाँ? बताओ, तो जो है खर्चा पानी तो देहे पड़ी, खर्चा पानी दे दो हर महीना में, हर महीना में खर्चा पानी दे दिया कियो, हम रखे रहा। लेकिन लड़कवा जौन बा ओका तू रखे भाई, भाई, ये जान लो, ता लड़का हुआ, बता दी थे, क्या जाने रहो? अरे हम ना लड़का रखब, ना मेहरारू रखब, हम तो सारी जिंदगी तंग हो गए हैं। अब हम जाइत बा बिहान अयोध्या संन्यास ले लेबे। हमें दीन दुखिया से कोनो मतलब नहीं बा, हम कोनो मतलब नहीं बाटे। हाँ, रखी तो दिक्कत, ना रखी तो खर्चा दी, कौनो छुट्टी नहीं मिला। ये मुछरवा हमार बपवा सार हमरे साथे जो ये खड़ा बा, बहुत बड़ा गलत काम की। हम बियाह नहीं करत रहन, लेकिन जबरदस्ती बियाह कराए दी। कहीं मन ना आती खिलावे के। और नतिया बात एको दिन ये सरऊ नहीं खिलाओ दिन, खाली हम ही दिए फिर कि हाँ नतिया खिलाओ। हाँ। और हम एकदम तबाह हो गए। दिन में कितना खेते में मजूरी करी, धंधा करी, काम करी, रात में आई, मेहरारू से सोची पर गोड़ दबाओ तो उल्टा वही गोड़ दबाओ पर। ये जिंदगी से तंग तो हो गए, जिंदगी हमारी एकदम बर्बाद हो गई, झंड हो गए बाबू, झंड हो गए। अब हम जाए थे अयोध्या संन्यास ले ले, अब ये जिंदगी से तंग हो गए। सही कहे कल्लू भैया, सही कहे। हाँ, ये दुनिया, ये महफिल तेरे काम की नहीं, तेरे काम की नहीं। जा रे भैया जा रे, तू जल्दी से संन्यास ले ले, संन्यास ले ले। ए सलऊ नहीं के, तुम मजा मारे, हम सही जाइत है, कि रोक नहीं पाई, बिहान हम जाइत, अयोध्या संन्यास ले ले।